केतनी दूर बा रे घर तोर? अरे अम्मा, या पहुँच गएन घर। ये जौन सामने देखात बा, ये आय आपन घर। अच्छा, अच्छा, हम तो चीन्हिन नहीं पाएन, एतना दिन बाद तो आवत हई, बदलि गा बा कुली। गोहरावा दीदी जीजा का, देखा घर मा है कि कहूँ गा है घुमंडा मारे। चुलबुला के बप्पा, ए चुलबुला के बप्पा। ए, ई कवन मेहरारू गोहरावे लागी? चली देखी त। अरे जा, आवत हई, आवत हई। ए, आए हो। अरे चुलबुला के माई, तैं हियाँ कैसे पहुँच गए रे? ई बैग टैग लइके। सवारी से आवत हई, और कैसे पहुँच गए हमरे सब? ए, अपना तो काल्हि राती में उठ के भागी आया गाड़ी लइके, तो का करी? सवारी करावा दे के आवा जाता है। अरे चुलबुला के माई, इतना जल्दी आवे के कवन जरूरत रही? नैहरे गए रही हो, कम से कम एक आध दो महीना रही होती दुइनो जनी। रहे तो हमहू सोचे रहन चुलबुला के बापा, लेकिन अब टाइम ही पड़ के तो का करबै करी। पता नहीं कौन हैया काटा दुश्मनी निखारे से कुल गोह पाती फूक दी हमरे अम्मा के। घरे मक्का दाना नाय बचा बा खाए पिए के ताई। यही के मारे हम अपने अम्मा को लेके चली आएन। हम कहन चला अम्मा वहीं हमरे घर रहे एक आध दो महीना। या तोरी मेहरारू का मोटका अपना अउबो की ना, साथे में चार हाथ के पगहा ले आइन। बुढ़िया को ले आई मोटकी। अरे गवैया, कुछ चाय पानी, कुछ दाना पानी लावा दिया, ऐसे छूछे हाथे खड़ा करे रहबा? हाँ जीजा, अम्मा के गठरी वठरी ले जाए रखा घर में जाना। और कुछ जौन खाना पाना बनाए हुआ लावा खावा जाए हमरे सब। सबेरे से ऐसे भूखे पेट निखरा गा है, भूख लाग गए हमरे सबके। का बनाए, कुछु नाय बचा बा। जवन बनाए रहन दुइ चार ठी हथपइया रोटी, ओका कुल खाए लें चटनी से। अब तोहरे सब भुखानी है तो चल के बनाए का खाती नाय। अच्छा ठीक बा, चल बहिनी, अब खिचड़ी उचड़ी डाल दिया जाए, फिर खावा जाए, जल्दी से हो जाए 2 मिनट में। अब ये चुलबुला बापा, तू बैगिया उतार के लेके जाए रखा घर में पहले तू। अम्मा गठरिया उतार के ले जा रखा। ला मटका छला। अरे बलवारी बेटवा, ए बलवारी बेटवा, ए चला हो बलवारी बेटवा, आइ गा बा थ्रेसरवा। चला जल्दी से गोहुआ दमवाइ ले, नहीं तब जाए दूसर एक साथ दावै लागी। थ्रेसरवा आइ गा हो। चला, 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 आज कहे रहा सारा आवे का। अरे दुलहिनिया आइ गए हो नैहरवा से। आ छेदी काका हो, देखा बूढ़ा आए हैं हो। आ छेदी काका भी एक और जहमती है के बा। बुढ़िया का संभारे के परे ही, 2-3 महीना रही है अब। जा बलवारी बेटवा, काहे इतना दुखी हुआ तहा? अरे खुश होइ जा, तोहार काम जल्दी होइ जाए। देखा बूढ़ा आइ गए हैं, सढ़वाइन आए, दुलहिनिया बा, अब्बा देखा 10 मिनट बा तोहार कुल गोहूँ ठोहूँ दाएँ उठे पन्ना धनी। या छेदी काका, तू जस बात करता है राजू, रिश्तेदार हुए हमार, सास हुए, उनसे हम गोहूँ दउआऊ? रिश्तेदारी के दियल लिए बनवारी बेटवा, अपने सबसे तो गोहूँ कटवावत रहेन बूढ़ा ससुरारी में। अब आए हैं मौका अपने सब खइबा, इनसे गोहूँ दउआवा लाई चल के। हाँ, छेदी काका, ई तो सही कहा। हाँ, तो चुलबुला के माई सढ़वाइन, अम्मा, चला तो सब जल्दी से बोरिया बिस्तर रखा और तैयार होइ जा। चला गोहूँ दउआई चले के बा। चला जल्दी जल्दी, देर ना करा जाना। हाँ, बड़ा दिन बाद तो ट्रैक्टर मिला बा, नहीं तो बस थ्रेसर वाला चला जाए तो दवाई ना मिले। अरे बढ़िया किहू समधिन, चली आए, बड़ा मौके से चली आई, जान लिया। आज ना बनवारी बेटवा गहुआ कुल दमाए उठे। हाँ, नहीं देखत यह दई राजा कौनो भरोसा नाय ना कब गिरे लागे। अरे थ्रेसर वाले भैया, ई कौनी मेल थ्रेसर चलावत हा तू राजू? पिचिर पिचिर करत बा सारे का। 1200 रुपया घंटा लिया था, पुचपुचाई के काम ना चले जाने, स्पीड बढ़ावा और तेज। और तेज से स्पीड बढ़ावा है, नहीं तो एक्को रुपया दवाई दिए बना। बनवारी पाड़े ना बा हमार, बनवारी पाड़े, अरे गरू सारे ना समझा हमें। ला छेदी काका, लाए रहा, लाए रहा, बोझवा पकड़ाए रहा जल्दी जल्दी हमें। हाँ, हाँ, लिया बलवारी बेटवा, कब से लइके खड़ा है राजू, हमरे वारी से कौनो लुंज पुंज वाला काम नाई ना। हाँ, हे ला, पकड़ावा छेदी काका। ए ले बलवारी बेटा। हाँ, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया छेदी काका, बस ऐसे लाए लाए फेंक दिया करा, बस तुरंते चला जात बा घर घर आए के। हाँ, बहुत जल्दी हो जाए। अरे चलाओ रे थ्रेसर। अरे सुखा ताई कहाँ गए रे सारे? आ लेके आ सारे जल्दी से बोझवा। हाँ, हाँ, लाई गेन भैया, लाई गेन। हाँ, लिया भैया, पकड़ा। ए, ई। हाँ, सुखे बेटा, जल्दी जल्दी लाए रहा सारे, लुंज ना पर मशीन चलत बा सारे, पैसा बनत बा ओके। 1 मिनट के 20 रुपया सारे बनत बा। लाए रहा जल्दी जल्दी। छेदी काका लावा हो बोझवा। हाँ, लाई गेन भैया, लाई गेन, लाई गेन। हाँ, लिया बनवारी बेटा, बताया, फेंके खोए तो। रह जा छेदी काका, रह जा 1 मिनट। एका जाए दिया। जा सारे जा। सुनिए पुच हो जाती बा। अरे बहिनी, गहुआ तो बड़ा नीक ठीक बा ना, अब की मारा वारा नाहीं ना ज्यादा। हाँ दीदी, बहुत बढ़िया मोट मोट गोहूँ बा, अब की माने के परे। अरे तो अब की यूरिया खाद चार बोरिया डारे रहे चुलबुलवा का बप्पा, जाने बहिनी, तब जाके इतना बढ़िया गोहूँ भा बा। हाँ, लावा काका, फेंका हो। हाँ, ई लिया बेटा, लिया, पकड़ा। हाँ, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया काका। लाए रहा, लाए रहा, जल्दी जल्दी। चुलबुला के माई रे, गोहूँ बढ़िया से बटोर के रखे रहो, बोरिया में भर भर रखे रहो। हाँ, हाँ, चुलबुला के बापा, तू चिंता ना कर, हमेशा भर के रखा जाता है। हाँ, जौन गुठरी उठरी वाला बा, ओका अलगे रखे सो। मैं मिक्स रखे सो, जौन साफ आवत बा, ओका अलगे। हाँ, हाँ, ठीक बा, चुलबुला के बापा, तू अपन हरी ध्यान दिया, हमरे सब हरी पूरा काम करता है। अरे बड़ी भाई, सारे गर्दवा मुँह में आवत बा। अरे चुलबुला के माई, पानी वानी ला है रे, गुड़? हाँ, हाँ, पानी गुड़ लेके आए, आ पी लिया। अले बचवा, पकड़ा, पकड़ा ले। अरे छेदी काका, आवत्या हो, थोड़ी देर लगावत्या। अरे मुँह सार गर्दवा हाली गवा, लाओ थोड़ी गुड़ उड़ खाई के पानी पी ले, साफ होत गटरिया। ए भाई, अब हम कैसे लगाउब? देखत ह राजू मूड़े बोझ लादे है। अरे काका, का करी यार? बुआ में एकदम गर्दवा हाली गवा सार। अरे समधिन खड़ी यहाँ, आई तुही लगाई देतू 2 मिनट की ताईं, बनवारी पनिया पिए उते। का? हम, अरे हम जाता समधी, गोहूँ वोहूँ हम ना लगाए पाउब मशीनी में भला। अरे अम्मा आवती हो, लगावा, 2 मिनट के काम बा, हम पनिया पी के तुरंत आवत हई हम। ए, थ्रेसरवा तुहे काटी ना ले। आ बस यही खड़ी रहा, छेदी काका फेंकता है, ऐसे थोड़ी तेल दे, बस अब अपने आप फेंक लिया मशीनिया। हाँ, हाँ, जा समधिन, जा जल्दी, कौनो मुश्किल के काम थोड़ो बा। ए, मैं तसला फसला रखा, जाके पकड़ावा डठवा। आ जल्दी, अब हम 2 मिनट में आई गए पानी पी के। जा, कैसे लगाई? हम जाते ही नहीं, नहीं। अरे समधिन, थोड़ी जोर लगा के ठेला, अब थ्रेसरवा अपने आप खइस ले। अरे बाप रे, तो समधिन थ्रेसरवा में घुसरी गई। अरे गोड़ लगा हो, बचावा। ए बनवारी बेटवा, जल्दी आवा हो। तोर बूढ़ा थ्रेसरवा में घुसरी गई, जल्दी आवा। ए, का होई गा छेदी काका, चिल्लपा मचाए है? अरे बनवारी बेटवा, वह देखा, तोर बूढ़ा थ्रेसरवा में घुसरी गया है। अरे, ई कैसे वहाँ घुसरी गई बूढ़ा? हमसे कहे रहा नीचवा खड़ी होई के पकड़ावे के, वो दोगवा मार के काव करती रही। अरे थ्रेसर वाले भैया, बंद करा हो, बंद करा थ्रेसरवा सारे। अरे चुन्नीलाल भैया, थ्रेसरवा बंद करा हो, नहीं तो हमारे बूढ़ा दाएं उठिए गोहुआ सतावा। बंद कर रे चुन्नी ललवा सारे थ्रेसर।